सो गाइस, सो मिल लो आप सब लोग मेरी फैमिली से। ठीक है गाइस, आप सब लोग को मेरी फैमिली पसंद आई हो तो ज़्यादा से ज़्यादा हमारी फैमिली को सपोर्ट करो और अपने के सपनों को सब्सक्राइब कर लो। Okay, bye bye guys. देखा इनके महारानी के, घोड़ा बेच के सोवत यहाँ टांग पसारे। ये 12 बजे ले परी रहे और हमरे गर्जी हुए तो हम चली सबका नाश्ता पानी कराई, बनाए बनाए खवाई। अरे ए बेलवा रानी, कनवा में आवाजिया जात हुए तो उठ के बैठ जा। अरे जीजी, का हुआ गला फाड़ फाड़ के चिल्लाती है? बगुलवन की नाई घेंचा निकाले बैठी रहबू कि उठबो करबू? ए जीजी, इतना हम बताए दिया थई, जाके तू अपन काम करा, हमार जब टाइम होई जाए तब हम उठ जाब। 8 बज गए, अबे तोहर उठे टाइम नहीं भई बा। अकेले हम चली वही चूल्हे में भिरा नहीं, तो बहरे टहल के करे। ए जीजी,